मार, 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 मार। मार। कितना बढ़िया गेम बा। कंपनी वाला कितना बढ़िया गेम बनाए बाटे। वाह भाई वाह। आज एक हम बैठ खेलब। ए बेटवा। बड़ी मजा आए खेले में। ए राधे। मार, मार, मार। कितना मजा आवत है। मार, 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 मार। ए, मार, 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 मार। कितना बढ़िया बनाए बे। अरे, ए पगला। का बाबू? कब के बोलावत है तोका। का है? अरे, बाजार उजार होए? का बाबू? बाजार उजार होए, दिवाली आई गई बे। तू ससुर दिन भर यही में व्यस्त रहत है। कितना बढ़िया, कितना सुरीला, धमाकेदार। वाह। का बरबरात है यार? फर्स्ट क्लास गाना बजे यार। आहा। ले, पैसा पकड़, जा पटाखा लेता हो। ठीक बाबू। जा। ठीक बा। जा, जल्दी आया। ठीक बाबू, जाता ही। हाँ, जा। आज तो मजा आ जाए, इतना मजा, मन कहा खुशी के मारा नाचे ही लागी। बड़ी मजा आवत है, तो पैसवा दिहे है और कहे न जा बेटवा पटाए के लेके आवा। आज तो बिना पटाए हम लौटब न, जात ही। मुझसे मोहब्बत का इजहार करता, मुझसे मोहब्बत का इजहार करता, काश कोई लड़का मुझे प्यार करता, काश कोई लड़का मुझे प्यार करता। बाबू हमरे बहुत पैसा देहे हैं। अच्छा, वो समझत हैं कितना पैसा लागे, तबे कहें जाए पटाई के लेके आवे। आज बड़ा खुश है, हम समझ नहीं पावत हैं। अच्छा, दिवाली आई गए, और जमानो खराब चलत बा, अकेले लड़के ही सोचत होई कि जाए अपने मनई से कहत हैं बियाह शादी के लिए पटाई ली। चलत ही आज हम देखई कौनो बढ़िया हो भी पटाऊ। ओ मेरी मांग में चांद तारे सजाता, जो मैं रूठ जाती मुझे वो। आपका आवाज इतनी सुंदर बा कि हम तो लोभ गए, आपके ऊपर तो हम फिदा हो गए। आप हमको बहुत अच्छी लागत है। आगे। हमसे शादी करबू? शादी? हाँ, तो हम अपने घरे लिए चल। कहीं के। तेरे घर में माँ बहन नहीं है क्या? देखा महाराज जी, हमरे बाबू बहुत बढ़िया ऑफर देहे हैं। हट यहाँ से। तो हमका बहुत अच्छी लागत हो। आज हमरे बाबू बहुत बड़ा ऑफर देहे हैं। कहा बेटवा जा पटाए के लेके आवा। तू हमका पसंद हो। I love you. ये फूल ना अपने पास रखा, ठीक? तोहका का चाहे, हम अकेले यही, हमरे बाबू हैं और हम हैं, और केहू बा नाई। ये देखा, बहुत पैसे देहे हैं, तोहरे नाम में सब कुछ लिख देबई, लेकिन तू हमरे साथे चला। नाहीं तो ऐसन मौका हमका कभो न मिले। हमरे बाबू ओसने कभो न, बहुत मारई, कहे लखैराई करबे तोहका काट देबई। लेकिन आज कह दे हैं, जा पटाए के लेके आवा। हमका बहुत खुशी बा, तोहसे अच्छी लड़की हमका मिले न। पैसा? हाँ, चाहे जितना तू पैसा ले ले, लेकिन चला हमरे साथे। कितना पैसा रखे हैं? बहुत पैसा रखे हैं। बहुत पैसा रखे हैं? बहुत पैसा बाटे। अच्छा। खेती बाड़ी, गाड़ी घोड़ा, नौकर चाकर सब हैं हमरे पास। चलो ठीक है तो। चाहे तो बहिने ही ले ले तू, लेकिन चला। खुश हऊ? ठीक, हाँ, खुश हूँ। हमार फूल एक्सेप्ट करा। I love you. Love you too. चला। चलो चले मितवा, ऊंची ऊंची राहों में। अरे का बताई ससुर, पता न कहाँ बाटे ने। इनका बाजार हम कब के भेजे ही, अबे आए नाहीं। चलो चले मितवा इन ऊंचे नीचे राहों में, तेरी प्यारी प्यारी बाहों में कहीं हम खो ना जाएं। का बताए, इनका ससुर के हम कब्बे भेजे है बाजार, अबे आए ना, हमरे कुछ समझ में आवत बा ना। आवे त आज इनका हम बताई, सबेरे में बाजार करे गए हैं। अरे राम। मैं दुनिया भुला दूंगा तेरी चाहत में। वाह, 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 बढ़िया, बहुत बढ़िया। ऐ दुश्मन जमाना, मुझे ना रुलाना, मैं सबको मिटा दूंगा तेरी चाहत में। बाबू, ए बाबू। हाँ बेटू, आइए। आइए। बाबू, हम बहुत खुश हई बाबू। बाबू, तोहार गोड़ धइली। एक गोड़ छुए, गोड़। अरे ससुर, ई के है? बाबू, बड़का ऑफर तोहार वाला, जवन कहे रहा बेटवा, जा पटाए के लेके आवा। और झोलवा कहाँ गए? के झोला बाबू? तू तो कह रहा जा पटाए के ले आवा, पटाए के ले आए हैं। पहले बताओ, ई के है? अरे, एका हम पटाए ही, बियाह करब एसी। अरे ससुर, तो का ये कहे रहे? अरे बाबू, ये कहे रहे? अरे, ये कहे रहे? बाबू, तोहई ये कहे रहे तो का? बाबू, तोहई तो कहे रहे, तोहई तो कहे रहे, जा पटाए के लेके आवा। हम तोका बाजार भेजे रहे। अरे, तो बाजार का जानी, हम तो गाना सुनत रहे, तू कहे, "बेटवा, जा पटाए के लेके आवा।" हम कैसे नहीं आई, क्या ये? अरे समझे में आवत है? समझे में रच्चो आवत है कुछ? बाबू। बाजार भेजे हैं। बाबू मारत हैं। अब तू मरबे, पूरा एकदम बर्बाद कर देबा हमें। बाबू, ये काम रखा। अबे ससुर, लिया के आई है बे। बाबू, कितना मरबे? कौनो गलत किहे का? देखा कितनी निक बा, देखा सुघर के बा बाबू, देखा, देखा। हाँ, हाँ, कितना निक गाल बा, कितना निक बाल बा। ठीक बे, जौन करे भैया, ठीक बे। अब ही लागे तोका छटकाइन दे। अरे ससुर, तू मारा एकदम हमार नाक कटाई दे है। जा सारे काम कर, दे तई। आओ चला, आओ, आओ। अरे मोरे रमाऊ, हे देखा, इनकरा अब बुढ़ाई ना जवानी भकभकान बा, बाप रे बाप। आओ भैया, आओ, आओ, बैठ, बैठ। मजा मारे गाजी मियाँ, धक्का सहै मुजावर, कुल करम कइक हम लई आए, लई गवा बुढ़वा। अरे राम, थक गऊ ना? हाँ, थक गए चाचा, लेकिन एक बात हम समझ नहीं पाए। का है? वहाँ तू उनका बहुत मारा है और ये हमका बड़े प्यार से यही कहा था, का बात है? अरे पूछबे जिन करा, एकदम नालायक निकल गए वो, ओसी हम हार गए। अच्छा, आप लड़के हो? ओसी जान ला हम हार गए बाटी। अच्छा। उनका कितना समझाई हम, हमरे कुछ समझ में आवत नहीं। तो का हुआ, एक लड़के हन, काहे इतना परेशान होत हो उनसे? अरे कितना समझाई, जहाँ देखा वहीं झगड़ा करे रही, जहाँ देखा जौन समझाबू वही बात के करत। अब बतावा, इतना घर दुआर, जमीन जायदाद इतना बनाए, केकरे बदे बनाए रहे? अब उनका ससुर देबे नहीं करब। तब के कर देबो चाचा? सब तोहरे नाम कइ दे। हमरे नाम कइ देबो? हाँ, सब तोहरे नाम कइ देबो। अब उनका हम देबे नहीं करब, उनसे हम हार गए हैं। तब तो बड़ा अच्छा है। हाँ। चला बढ़िया बाटे। और घर में बनाया है कि नहीं हो चाचा? वाह रे बुढ़ऊ। रुका, रुका, तोहार हम जुगाड़ बनाऊ बुढ़ऊ। चिंता मत करा, पंखा उजाड़े है। का गायत्री? हाँ। कहाँ बाटू? घर में तो रहे। का करता हूँ? घर में तो रहे, बैठी रहे। चला ठीक है, घरे काम वाम करा, हम जात ही वही पड़कवा बेचे, क्या कहिया था ये दीपावली। हाँ। ओका बेच दे, पुराना जल्दी खत्म हो जाए। ठीक है, जा बेच आवा। हाँ, देखू घर दुआर सही देखू, हाँ। ठीक बा, देखब। ठीक बा। चलो पटाखे वाले, आ जाओ पटाखे वाले, आ जाओ भाई, दीपावली के ऑफर है, बहुत अच्छे पटाखे हैं। भैया राम राम। राम राम भैया, और का हाल बा? अरे भैया, ये पड़कवा ले आए रहे हो। अरे भैया, बैठा, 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 बैठा। हाँ भाई, देखावा हमका बहुत जरूरी बा, अइसन पड़ाका देखावा ना, जही बहुत तगड़ा धमाका होइ चाही। अरे भैया, हमरे पास अइसन अइसन आइटम बा ना, पूरे बादशाहपुर हेरबा ना पउबे। हे कितने का है? ई हवे भैया 50 रुपया के। अरे 50 में का मजा आए? और हे? ई हवे 35 रुपया के। और एम्मे का क्वालिटी बताई दे? अरे एम्मे तो क्वालिटी इतना बा, जेका बताओ, जितना बताओ उतना ही कम बा। बंदर छाप है? हाँ, बंदर छाप है, पाँच आथा का आइटम का है। अरे भाई, मजा ही पड़ाका त ई बाटे। कितने का है? अरे भाई, बताओ, बताओ, बताओ। हाँ। बम है। बम है? हाँ। एकर क्वालिटी बताओ। पास पड़ोस सब एकदम छितराई जइहीं। एसी? हाँ। हल्के में का लेत है का? अरे, तब मजा आई है। एका बाबुए के लगे गाड़ी के नीचे धरत जहाँ ने, एकरे बाद ले थड़ाम, बाबू ऊपर थड़ाम। अरे भाई, का वो तकिया है? अरे भाई, गांड फार बम है, एका हल्के में लेत है? अच्छे अच्छे गांड फार देत है। का समझे है तब का? तब तोहार भला भाई, हम सोची तकिया है। देखत है, गांड फार बम है। अरे भाई। नया लॉन्च भवा है बे। एकर क्वालिटी तू सही बताओ, अबहीं दिखाया दमदारी वाला पड़ाका। बहुत दमदार भाई साहेब। कितने का है भैया, बताई दी थे। हाँ। 5000 के। अरे भाई, मजाक जिन करा भाई। मजाक ना यार, एसी ने गांड फार बम है, नया लॉन्च भवा बे। सही में? हाँ। भाई, नकली त ना निकले? एकदम फुल गारंटी, ना दगे पैसा वापस डबल। पक्का? पक्का। नहीं भाई, पहले हमने हाँ। ये क्वालिटी है उन्हें? हाँ हो, ई हल्के में बाटे ओसी। अच्छा। लेकिन यह समझ ले, हल्का से जरूर फाड़ दे। मतलब यह मसाला इहूँ भरा बे? हाँ, हाँ। और इहूँ बे? हाँ, एकर क्वालिटी थोड़ा लो बा। नहीं भाई, पहले एक दगाई दिखावा। एकर दाम लेब भाई? हाँ, एक हम दगाउब तबे लेके जा। चला ठीक। पहले एक हम चेक कइली तब एकर लेबै। एकर कितना बताया है? एकर ज्यादा ना, 50 रुपये। हम दगाउब। चला। दगाओ। तब भाई। चला आवा, हम तोहे दगाई देत ही ने। हाँ, दगावा। चला। चला, हम बहिने तोहे चेक करावत ही। हाँ, चेक कराओ भाई। आवा। ये बैठा। इत्ते हम बैठी? हाँ, बैठा, हम चेक करावत है, बैठा। काहे के? बैठबा पहिले। आराम से बैठा। सही से बैठा रहा, हम अब बहिने दगावत बैठे ही भाई। आँखी मूंद है। अरे, अखिया मूंद ले, कैसे देखब? अरे, आवाज करे ना, बहुत दिक्कत हो, गांड फार बम है ने। अच्छा, अखियो के चोन्हराई जाए का? हाँ, हाँ, आँख मूना। अच्छा, अच्छा। ला भाई। आँख मूने रहा। हाँ, हाँ। बढ़िया से आँख मूने रहा। आँख मूने रहा। मूने ही। मूने रहा। मूने ही भैया। मूने रहा। मूने ही भैया। देखा भैया, गांड फार बम है। ना। हल्के में लेत है हमरे पड़ाका के बे। अरे भैया। चीन्हा देखा आवाज में। खिलवाड़ समझे है अबे, ओका देखा तब। भैया। हाँ। हमार तो फाटी गए, लेकिन हमका बड़ी दिक्कत, हमका वो बड़का तो हमका केहू का और फारे के बा। चला ठीक बात है। होई गवा भैया, एका लेबा ने? चला अब एकर पैसा, ओकर पैसा जोड़ के जल्दी से दा, लेके जा। भाई, पिछवा बन गया। ये हरकत रहे है। हला, रख लिए का। बहुत वजन बा, संभाल के लेके जाया। जा। हमरे पड़ाका हल्का में लेत हन। चला, हो गएन पड़ाका लइके, अब इतना बचा बाटे, चलत ही हम घरे दिवाली के छोड़ाउब, जाए दब ना दगाउब। यही पड़ाका जवन बा, चलत ही मलकिन क उड़ाई देब, रोज खर्चे करत रहत हिन पैसे। ओनहु क उड़ाई देब, चली जाई आकाश में ही, जीव छूट जाए हमरा। आज हम बाबू क उड़ाइन देब, मानब न। तब तो चाचा तो बहुत अच्छा है। हाँ, अब ये सोचे ये उनके नामे नहीं करे। हमरे नामे कह देबा। हाँ, कुल तोहरे नामे कह देबे। चला, हमरे नाई केहू बाटे, कुछ सब मतलब कि अब बाटे आपके यहाँ तो कम से कम कुछ तो मिल जाए। हाँ, उनसे हम हार गए। चला। उनका तो हम रहइ न देब, हियाँ तक सोचे घरे में न रहइ देब, का बताई, कितना समझाई। निकाल देबा का? अगर समझदार होते ना, अबे समझ गए होते, लेकिन समझ न पावत। तब तो हम रानी बन के रहबे। हाँ, पूरा तोहरे नामे कह देबे। बहुत अच्छी बात है ना। अबे घर पूरा हमारा देखे ना आई। अबे कहाँ देखे बाटी? अबे वहाँ कहती है और बनत बा। अरे बाप रे। हाँ, अबे बनते हो। No, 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 no. बड़े फायदे पड़ गए। हाँ। अब का बताई उनका ससुर को, हमरे कुछ समझे नहीं आवत। जाए दे, चला, कोनो बात नहीं बाटे। मान लो वो मतलब निकल गए हैं, लखा रखा, लेकिन हम तो रहबे कम से कम। हाँ, बस अब हम तू समझ संभाल के रहा। अब और हमरे कुछ समझ में ना आया तेरे अलावा। हाँ? चलो। लेकिन तनी समझदारी से। जैसे कहबो वैसे करब ना। हाँ, तो बस वही बात ना, मतलब No, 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 no. Gayatri. हाँ, आ गया। हाँ, आ गए। हला। बिचार पड़कवा? हाँ, पड़ाका वड़ाका सब बिचाई। हमें बल का लग गया है? या तो है भाई, एक लिया है सरक बान। सरक मांग ले, यहाँ साड़ी ओड़ी लिया है तो अच्छा रहता है, का अरे, वो आ जाए। चला, ठीक बा। हाँ। एका कैसे उड़े? हम बतावत है, तू पकड़े रहा वैसे। हाँ, वो पकड़े है। और यहाँ रच के चली आवा। हाँ, पकड़े है। पकड़े रहो। पकड़े रहू। हाँ, पकड़े है। हाँ, ध्यान से पकड़े रहू। No, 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 no. नाही उड़बू ना, पकड़े रहू। Oh, he tried it.